वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। रोक के, रोक के, रोक के, रोक के। का साहब? लाइसेंस दिखाओ भैया। साहब, लाइसेंस ना बाटे। कागज? कागजो ना बाटे। हेलमेटवो ना लगाए है। अगर तू हेलमेट लगाए होता तो कम से कम हम समझित अपने जीवन के सुरक्षा करत है, छोड़ देइत, लेकिन हेलमेटो ना लगाया, तोहार चालान जरूर काटब। ए साहब, रुका, हम अपने बाबू से हेलमेटवा मंगा लेत हई। मंगा ले, अच्छा, मंगा ले जल्दी से। चलो भैया, अब हेलमेट। हे रे, अरे सोझे चल ले जा तू, ओकरे खेतवा में जात हऊ, उ सारा आई बहिन महतारी, एको ना हमार छोड़ी। लौट रे। कवन फोन करत बा? हाँ बाबू। का रे जुगनुआ? कहाँ बाट्या? ए सारे घरा बैठा रहे, भैंस छोड़े है, और कहाँ आई? कौनी जगह? बना में भैंस छोड़े है। ए बाबू, तनकी हेलमेटवा लेत अउते। हेलमेट लेके आई? हाँ। चल ठीक, अच्छा लेके आवत हई। ठीक बा बाबू, जल्दी से लेके आवा। 5 मिनट हम इंतजार करब, अगर 5 मिनट में हेलमेट लेके ना आए तो तुरंते तोहार चालान काटब हम। नहीं साहब, हमार बाबू तुरंते लेके आवत हैं। ठीक बा, लेके आवे। तोहार बाबू अबहिन हेलमेट लेके ना आए, हम चालान काट देब। अरे साहब, हमार बाबू आ गए। हमार बाबू आ गए करत है, तरह हम भैंस चरावत रहे, बुला ले हेलमेट लेके आवे बदे, हेलमेट लेके ना आ सकत रहे। ए साहब, हमें हेलमेट मिल गया बाटे, हमार बाबू हेलमेट ना ले बाटे, चाहे चालान काटा, चाहे इनकर गाड़ी सीज करा। अरे सारे, हम तोर बाप है, तोरे बदे हेलमेट लेके आए, ते कहत है इनकर गाड़ी चाहे सीज करा, चाहे चालान काटा। चाचा, अब तो तोहरे गाड़ी चालान करब हम। ए साहब, 1 मिनट रुकिया बस। बउआ मर्दवा पता नहीं कौने हमें कामे पे लगाए देहेन, चूतिवन मतिन बिन नहीं खटत है, सरवा खतम होए चाहत है बा, कितना अकेले गांजब हम। अब केकर फोन आइए? मेलू चाचा? हाँ मेलू चाचा। कहाँ बाटे? ये घरा रहे, पटरा हटावत रहे, बतावा। अरे तनी उहे हमार हेलमेटवा पहुँचा देते बेटवा। कहाँ लेके आवे क हौ? अब इन्होंने हेलमेट मंगवाया उससे। यही पुलिस नकवा पे खड़ा है भैया, साहब रुका ले हैं। ठीक हो। हाँ, जल्दी से लेके आइए हमार लाला। बस साहब, 1 मिनट रुका, आवत बा हेलमेट लेके। ठीक हो, मंगा ला। चाचा, अबहिन तक तोहार हेलमेट ना आयल, हम चालान काट देब। अरे साहब, अउते होई है, लेके आइए। कहो मर्दवा, अपन हेलमेट लाए ना सकत्या? अरे भैया, भुलाइए रे। देखा साहब, हमरे लगे हेलमेट अब आइए, यही झिंगन के चाहे गाड़ी सीज कर दे और चाहे इनकर चालान कर दे। कहो मर्दवा, हमें चूतिया बनाए दे यहाँ बुलाए के। चूतिया ना बनाए दे, अपन वही समझा, हम जात ही। अरे चाचा, हम इतना बड़ा चूतिया ना है, अपन हेलमेट हम सथवे लेके चलीला। सथवे लेके चला ले। और ये का? कौन सा हेलमेट है? अरे सारे, ई कवन हेलमेट ह? नहीं, हम बकचोद हई। जा, अच्छा जा।